मैं तो तुझे एक भी पल भूल ना पाऊँ, जाने वफा तू जो कहे दौड़ के आऊँ। तू जो कहे सारे रस्में तोड़ दे सनम, तू जो कहे सारा जहाँ छोड़ देंगे हम। चार सामान त तोहरे सुद्धा याद नाही होत है, और उनका तू भूल नाही पावत हो। अरे महारानी, अब गनो न गाई हो। हाँ, न गाया करो, हमका जरावे वाला गाना न गाया करो। तहार नाव त हमका मोटका नाही, जल्लाहा धरावे चाहत रहा, जल्लाहा। अरे, ई कवन बात होई तोहार? अरे, हर बतिये पे तू जरत हू हमसे। का बताएं यार, जिंदगी हमार नरक होइ गवा है और कुछ नाही। कोनो नीक मेहरारू त तोहे पूछबो नाही करत। माने तू खराब अहू, ई बतिया तुहू मानत हू ना? हे देखा झिनकू के बप्पा, हमसे बहुत कायदे में बात करो। अरे काव कायदे में बात करी? तू जवन कहत बाटू कि हमका केहू पूछबो न करत, चला हमरे साथ बस स्टैंड पे, तोहे दिखाई दी हम कितना लोग हमके पूछत हन। जब कब्बो कब्बो हमका ऐसे लागत है कि हम धरती के बोझ बन गवा ही, हमके केहू पूछे वाला नाही है, हम चला जाए थे बस स्टैंड पे, मैं का रहा थे बसा वाला हमके बहुत पूछत है, का भैया कहीं चले के बाटे तोहे? तब हमके लागत है कि नाही हो, हम धरती के बोझ नाही है, हमहू के केहू पूछत है। तब अंदर से हमका बहुत ज्यादा मोटिवेशन मिलत है कि नाही हो, महू एक महान व्यक्ति बाटी। बस स्टैंडवा तोहरे बाप दादा के जमीन में बना होई। अरे नाही हो मोटका, ई मारी हमका नाही पूछत है। अरे हमका कहत है कि आओ आओ भैया, कहाँ चले के है तोहका? अरे हमका देखे के बाद उन लोग सोचत है कि यात्री है, ई मारी पूछत है। तोहे हम जब से पायन हमार करम फाट गए। करम फाट गए? अरे करम फाट गए कि तोहार भाग्य खुल गए। जितना केहू के पास धन और जायदाद रहत है, उतने ओकरे दिमाग में जाल और जंजाल फैला रहत है। अबे है, दुई रोटी कायदे से बना लियो, खा लियो और चुप मार से बैठी रहो। अरे तोहार किस्मत तो बहुत ही अच्छा है, शुक्र इतना है कि हमारे हाथ में डंडा नहीं है। जब तोहे हमार कोनो परवाह ना रहा, तो हमरे संग तोहे सदिये नाही करे लाए रहा। का करे तू हमरे संग शादी की है? अरे हम त सबके देखी देखवा शौक के मारी करे रहन, और तू हमरे संग काहे तब कैलू हो? तोहार शौक उतारे खातिर हम कैली है रहन, और केथा मारी? अरे अरे भाग्यवान, अरे ऐसा ना कहो। तोहसे हम सबेरवा कहे रहन कि हमरे मोबाइल का रिचार्ज खत्म होइ गवा है, डाल दियो। अच्छा अच्छा, तबे तो हम सोचत रहन कि आज तोहे हमार इतना चिंता काहे सताए है। जब घर के आटा और मोबाइल के डाटा खत्म होइ जात है, तब तू हमका हेरत हो। अरे रुका रहा हमार मोटकऊ, तुरंते हम तोहरे वाले में रिचार्ज डालत हैं गूगल पे से। अरे तनी के दो कुल्हड़ चाय बना दे तू, शुगर फ्री वाला। अरे भौजी, अरे सुगरऊ वाले बहुत ज्यादा अइबहा होत हन। अरे सही कहत हो सुखे भैया, कोनो गलत तू नाही कहत हो। अरे ई सुगर वाले न लड्डू और जलेबी बहुत दाब के खइहैं, और चाय शुगर फ्री वाला पीहैं। अरे त एम्मा अब तोहार करेजा काहे का दुखात है? कुछु कहे न, हम बताए देत है सुखे भैया के। अरे तू जनतू नाय भाग्यवान, अरे चार कदम चोर से और 14 कदम चुगलखोर से और 24 कदम लतखोर से दूरी बनाए के रखे के चाही। नाहीं त अगर इनकरे लोग के नैया अगर आदमी अगले बगले रहे न, घरे में जान लियो कि रोज महाभारत करवावत रहे। अरे सब सही कहत हैं ये भैया, जैसे करनी वैसे भरनी। ज्यादा त बोले न सुखवा, हम बता देत हैं, बनवारी केहू के साथ गलत करेन नाही और केहू के प्रति सही सोचेन नाही। हाँ हाँ, बहुत नीक करत हो तू। अरे भौजी, जितना नीक एन करत हैं, एक ठे किता भगवान जानत हैं और एक ठे हम। कहो, कवन तोहार हम बिगहा जोते हैं और कवन तोहार हम मेढ़ी काटेन हैं? तू आए के हमरे घर में झगड़ा लड़ावत हो। अरे हाँ हाँ, बताओ। अरे भौजी, कलिया जवन एन दुधवा लेके आए रहन, दुधवा वाले के फटाई नोट दे दिहे रहन। जब तू चहिया बनावत रहू, दुधवा तुरंते फाट गवा। अब एन आपन मुँह ऐसन बनायन जैसे गोबरे के चोथ। अबे दूध हमार फाटत है, तो तोर करेजा काहे के दुखात है? देख सुखवा, हम कहत है, इतना हंसी खुशी परिवार में तै झगड़ा न लड़वाओ भाई। अपने तै उ दिना कहत रहे कि गौधेरिया के टाइम में झगड़ा नाही करे के चाही। अरे ई काहे? अरे ई हमसे उ दिना कहत रहा कि गौधेरिया के बाद औरतन से झगड़ा नाही किया करो। तब एसे हम पूछन, हम कहन काहे न करे? तब ई कहत है, गौधेरिया के बाद औरतन के आंतरिक शक्तियाँ दुगनी हो जाती है। अरे अरे बनवारी भैया, अरे हम कब कहत रहने यार? अरे ए झूठे कहत है भौजी, अरे हम का कही तोहसे? अरे तू हमरे घरे आवत हौ, हमरे दुनहु लोग के बीच झगड़ा लड़ावे। अरे तू सोचत हौ जैसे हम सिंगले मरत हैं, वैसे बनवरियो मरे। जैसे सार अपना सुखी है, सोचत है वैसे महू सुखी होइ जाई। अरे अब ई कवन बात होई तोहार? अरे साला, जल्दबाजी में सही बात निकल गवा का हमरे मुँह से? अरे हम कहत हैं, जैसे ई सार अपना अकेले मरत है, वैसे चाहत है कि हमहू मरी अकेलवे। जितना खराब हम तोहें सोचत हैं, उतना खराब तू हव नाही। हाँ तब का, हीरन के परख खाली जौहरी जान पावत है। हम जितना तोहें सोचत रहन, वहू से 100 गुना ढेर खराब हो तू। अरे यार झिनकू के अम्मा, अरे ई का कहत हो यार? अरे तोहरे मुँहे से ई सब बात शोभा नाही देत है। अरे बनवारी के लिए तो तोहार जान हाजिर है। अरे तू माने हमार जान लेबो? अरे जल्दबाजी में निकल गया झिनकू के अम्मा। अरे मतलब तोहरे लिए हमार जान हाजिर है। अरे काहे से ओकरे अलावा तो हमरे पास अब कुछ बचे ही नाही है, सब खाई गऊ तू। मुन्न मुन्न ना बोलो, थोड़ा तेज बोलो। अरे यह जान लो, हम तोहें पावे बिना 16 बरत भूखा रहन, तब जाके पाएन है। अरे तब कैसे बूझा है तू? अरे महारानी, हम त भूखा वाला बरत रहन, ई बरई वाला नाही। अरे तू त चाहते बाटू कि बनवारी खड़े भसम होइ जाए। का कहत हो तू? अरे हम त यही कहत है कि 666 वाला रिचार्ज डाल दिहे हैं तोहरे वाले में, अब रोज रोज रिचार्ज करे से होइ गवा छुट्टी। अरे यह कमवा अगर तू पहले कइ दिहे होता तो काहे इतना भला बुरा सुनाए तोहें हम? चार लात खाए वाला इनकर आदत है, अब का करें बेचारू। देख सुखवा, अब तोर ये दाल गली नाही, जा, जाके कोनो अब दूसर दुआर देख।